अब सबका बनाई खवाई दीन गवा, अब हमहू पंचे खाई लीन जाए तो थोड़ा आराम कर लीन जाए। अरे बड़कई जिज्जी, मौसी के बिटिया कहाँ है? अरे उनहू गई मौसी के साथे घूमे, सासू अम्मा गई टहरावे लइके। अरे बड़कई जिज्जी, हमरे पंचन के साथे जाती त मजा आवता उनका। सासू अम्मा उनके साथे का जानी का पाई हैं। वैसे सेंधवा बढ़िया नीक बनिया हुआ, कुरकुरिया कुरकुरिया। अरे त बड़कई जिज्जी, यतनी मेहनत से बनावा नहीं गवा, सबेरन से जुटा गवा तड़कियन से। चला अच्छा खाए लीन जाए फिर, नहीं तो उससे राय गई है। बढ़िया करू करू चरफर चरफर बनिया रहा, मजा आ गवा। पानी नहीं लाई छोटका की, भला एक एक लोटिया पानी पी लीन जाए। अरे भौजी, अरे तुम्हरे गाँव में यहाँ बारात आई आज हेलीकॉप्टर से, हेलीकॉप्टरवा से लइके आवा दुलहिनी। हम पंचे बहिना देख के आयन, हम मौसी होरी तुम्हरी सब जनी। हेलीकॉप्टरवा से? अरे बड़कई जिज्जी, हेलीकॉप्टरवा से कहि के घर में बारात आई गए, दुलहिनी आई गए? हमका पंचन का पता ही नहीं, न तना बड़ा वार को अपनिया गाँव में यहाँ। आ पूरे गाँव भरे में गौंडरी हम पंचे मारा करी त घूमा करी थे। आ हमका पंचन का पता ही नहीं ना, हेलीकॉप्टरवा से बारात आई। अरे भौजी लोग, अरे चली देखी आई चले। अरे बहुत मनई गाँव भर बटुरा है। हाँ बड़कई जिज्जी, सुना है जौन दुलहिनीवा है और जौन लड़िकवा है लव मैरिज करिन लव, तो जौन बिटीवा का जौन है बाप अफसर अफसर है कौनो, तो वह दहेज में हेलीकॉप्टरवा दिहिसी, तो वह लड़िकवा पा गवा दहेज में यहाँ, तो लइके वही दुलहिन का बैठाए के वही में यहाँ आवा है। आई भागा भला, और ये अपने गाँव में यहाँ कतना होनहार कौन लड़िका है तौन अफसर के घर में वही का बियाह हो जाई। हाँ बड़कई जिज्जी, हमरे नहीं समझ में आवत है। अपने गाँव में यहाँ कौन ही बीत का लड़िका हवा, सब तो दिल्ली बम्बई देसा परदेसा रहत कमात खात ही। अउ का करत, कौनो सरकारी नौकरी वोकरी तो कौनो करत नहीं लड़िका। अब भौजी चलते थोड़ा देख आई चला तुम्हरे साथी, अम्मा होरी तो दूरी से देखवाए के लइके चली आई। चलो चली, दुलहिनी में बहुत सुंदर लागत है, हम पंचे दूरी से देखे ना। ए चलो भौजी चला जाए। मने हमरे समझ में नहीं आवत, अपने गाँव में कौन ही बीत का लड़िका है कि अफसर के घर में उनका बियाह हो जाए, कौन बिटिया करी लई। ए बड़कई जिज्जी, कुल छोड़ा बात, अब बिना देखे त रहाई से होई ना, कहि के घर के बारात आए, कहि के घर में दहेज इतना बड़ा मिला हेलीकॉप्टरवा। हाँ बड़कई जिज्जी, चलो भाई, अब रहाई से नहीं होई रही सुनी के बात। ए बड़कई जिज्जी, हाँ भाई, चला जा, ध्यान ना करा जाए, नहीं कहूँ ऐसा ना हुआ हेलीकॉप्टरवा लौटी जाए। ए बड़कई जिज्जी, नियरेस्ट हम तो हेलीकॉप्टरवा नहीं देखा, आज चला छुई के देखी, चला ते तई दूरिन से देखा उड़त जावा करत तो। हाँ? अच्छा चला चला, हमहू पंचे देख लीन जाए, चला। ए जी, देखो, हम साफ बताए दे रहन, हम 10 रोज आगे से जाबे, हाँ, राखी करे। अम्मा बोलाइन है, आ गोटका भौजी तो बहुते बोलौती, रोजे फोन करती हैं। अरे तो चली जाए को तुम करवा के, तुम तो हमारी तरफ से अब बहिने यही लग्गे चली जाओ। रोजे हम नैहरे जाबे, नैहरे जाबे। तुमका घर दुआर का कौनो ख्याल नहीं न, अम्मा बिचारी अकेले बनावत खात रहत, कौनी तना काम धंधा करी पावत है। अरे अब फिर गुस्साए लागी तुम तब। हम कही थे कि हम पंचे कौनो बात करा करी त गुस्सावा ना करो। अबहिन थोड़ी देर में अम्मा सुनिहे, अबहिन भीतरे से निखरी अइहें, अबहिन पहुड़ी रहे टन्ना से उठ के आई जइहें, काहे लड़ाई होए लागी। लड़ाई के जड़ तुमहिन, पहिले तुमहिन शुरू कर दिया था। देखो नमक पारा नीकी नीकी बनाए के दीना है, खा लियो। चलो अच्छा ठीक है, मेरी जाने मन फुलझड़ी, ना गुस्साबे। ठीक अच्छा। हाँ चलो ठीक, अच्छा खाई लियो। आज चली हमका हरचंदपुर के बजारे, धोती साड़ी वाड़ी लई दियो चले। तई ब्लाउज व्लाउज कंप्लीट करवाए लई त पहिन के जाबे ना रक्षाबंधनवा मइहाँ। ए जी, हम कही त चलो रक्षाबंधन में, तुमहू चलो ना, तुमका बहुत मतलब अम्मा कुछु न कुछु दिया है जरूर। हाँ, रक्षाबंधन के राखी बंधाई। चलो अच्छा ठीक है, तुम टेंशन ना करो, तुमका राखी बंधाए अबे चल के, चलो राखी करवाए के लउबे। काहे से हमहू बहुत दिन से ससुररिया नहीं गए ना। अरे भौजी, अरे तुम पंचे कहाँ मा दौड़ी दौड़ी चली जाए रही जल्दी जल्दी? अरे कहाँ जाए रही हो बड़कई जिज्जी? अरे मने वही पंचे नहीं बताइन, तुम तो बताई दिया, माँ दौड़ी दौड़ी चली जाए रही। अरे पूछो ना, अरे बड़ा गजब होइगा रे, बड़ा गजब। अरे सुखे भैया तुम नहीं जानियो। ए बड़कई जिज्जी दौड़िया, बतावा चक्कर में ना पड़ो, नहीं हेलीकॉप्टरवा चला जाई। ई का सुनी त भौजी, हेलीकॉप्टरवा चला जाई? हेलीकॉप्टर देखा जातू तुम पंचे? अरे सुखे भैया, नहीं जानियो, अरे अपने गाँव में यहाँ कौनो लड़िका दुलहिन लइके आवा हेलीकॉप्टर से, आ वह हेलीकॉप्टरवा दहेज मा मिला, दहेज मा, सुना है, वह जाई तो देखा भैया। ई का कहतू भौजी? मने अतना बड़ा अपना गाँव, सबका सब मनइन का चीन्हित जानित है, कौन लड़िका का अतना बड़ा दहेज मिल जाई भौजी? हम त नहीं जाना। अपने गाँव कौन लड़िका सरकारी नौकरी वोकरी करत त कौनो हेलीकॉप्टरवा दइ दइ दहेज मा। ए भैया, बतलाए टाइम नहीं ना, हम जौन बतावे के रहा बताई दी ना, हम जाई तो नहीं हेलीकॉप्टरवा चला जाई। अरे बड़कई जिज्जी, रुका ना, हमहू चलबै। आ, हम आगे आगे चली, पाछे से आ, जल्दी आ। अरे बड़कई जिज्जी, देखे, अरे हेलीकॉप्टरवा का देखे कतना बड़ा बड़कई जिज्जी। ए बड़कई जिज्जी, हम त जिंदगी में, जिंदगी में बड़कई जिज्जी, हम त पहली बार देखा। हाँ वह बच्ची, हेलीकॉप्टरवा त पहली बार देखा, मगर यतनी सुंदरी दुलहिनी पहली बार देखा बच्ची। अरे छोटकी मझिली, अरे ई त उन्हन के लाली देवी जौन है, अरे बुआ लागै जौन अपने गाँव की। हाँ, अरे जौन गाँव के जा जाते नहीं पाए, अरे उन्हन का बेटवा है, अरे विदेश मा रहत रहा, विदेश मा कमाए गवा रहा सऊदिया अरब, हुएँ से लावा है जरूर दुलहिनी। ओहे तो कही कि गाँव में कौन लड़िका इतना होनहार निकला, इतना तो होनहार लड़िका कौनो नहीं रहा। यह जौन है सऊदिया में कमात रहा, आ हुएँ पैसा रुपया इकट्ठा करिस, हुएँ लड़की पटाइस, आ दुलहिन ले आवा। आ हेलीकॉप्टरवा कौन बड़ी बात है सऊदिया में रहत तो? जौन मनई सऊदिया कमात, उनके पास रुपया कमी थोड़े रहत छोटकी। दिल्ली बम्बई थोड़े है तो ऐसन नौकरी मिल जा। सऊदिया में यहाँ बहुत पैसा नौकरी पर देत है। हाँ, एक महीना के तनख्वाह, आ हियाँ के एक महीना के, हुआँ के एक दिन के तनख्वाह बराबर। ये कुल छोड़ो बात बड़कई जिज्जी। ए बड़कई जिज्जी, हमार त इहा मन होत कि यही हेलीकॉप्टरवा में यहाँ बैठ के एक बार देखा जाए, भले उड़े पावा जाई, न उड़ी जाई कब्बो, कब्बो तो हमार पंचन के अतनी बड़ी किस्मत नहीं न, तना रुपया नहीं न, मगर एक बार हेलीकॉप्टरवा में बैठ के ऐसे न देख लीन जाए छुई के। ए हाँ बड़कई जिज्जी, सही कहती मंझिलाई जिज्जी, चलो बैठ के देखा जाए न थोड़ा। अरे भक्तो बच्ची, पूरे गाँव के मनई देखत ही, अगर हुआँ जाबे बैठे तो का कहिहैं बच्ची? ले जौन कहा को बड़कई जिज्जी कहा दिया, हम तो जाए जाए बैठे। अरे ए बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, ए आजा, बड़ी मजा आ रही है हेलीकॉप्टर में बैठे। अरे पूरे गाँव के मनई देखत है नजारा, हम पंचे लई मजा बैठ के। हे बड़कई जिज्जी, आ जाना एक बार। एके ऊपर बैठ के कतना नीक लागत, जैसे हम पंचे कौनो पीएम मोदी प्रधानमंत्री आहिन। हाँ? अरे कतनी मजा आवत है एके ऊपर बैठी के, जिंदगी में पहली बार हेलीकॉप्टरवा में बैठे ना। देख लिहा बाबूजी, हमहिन लइके आए हैं ना, नहीं बैठा का ना पाऊ तू। ए हाँ बच्ची, सही तुम्हारी वजह से आई गए ना। तुम लोग अभी के अभी सराफा से उतर जाओ, नहीं तो अभी बताऊंगा तुम लोग को। किसने इजाजत दी तुम लोग को हेलीकॉप्टर में बैठने की?